गमा लेहे है, हमका खींच दे, जौन दो पलाई है ठोके का। हाँ। ठोक दे, तू चल तब ले खा। हाँ। ठहराइन जाए। हाँ, नहीं, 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 ठीक है, ठीक है, हम चलते फिर। तो कह के आया फिर उहे। चला, ठीक है। हाँ, बहुत बढ़िया मनई मिल गया है, एकदम जान ले ठेका हम लेहे, जिम्मेदारी वो बेचारा का निभावत है। बहुत बढ़िया मिल गया मनई। गए खाए, कम से कम 2 घंटा बाद खाए के अइहैं, तब ले हमरे कई साइड पे चार पतरा कम बा, सारे के ले चल के ठोक ले। ये चाहे इनके पूरा हो, चाहे जिन होए। चार पतरा अब यही लेके जाब ना, यही बहा देता ही, यही कहीं ऐसे बहरवा निकाल ले। बस इतना हमारा कमाया है। चलते ही अब ठेकेदार हमारे चला गए, अब हम ले जाए के आपे काम कर ली। बस इतने का काम है रहन, घंटा में लौटी हैं। ये सो है। का ठेकेदार? ई पटरवा कहाँ लेके जाता भैया? अरे, फंस गए। अब पटरवा, पटरवा लेके जाते हैं एक जगह अलग ले है शटरिंग। हाँ। तो वहीं चार पटरा कम पड़ गए रहन। तो कहो, हमरे पटरवा लग जाए, तू अलग से ठेका लेके शटरिंग करता है, बताया कम हो? तो बताया ना है। तो हमका लागत बा ये चारे पटरवा। पूरा शटरिंग पटरवा से कर दी नहीं। हमरे पटरवा से? हाँ। तो यार, हम तोहका इतना बढ़िया मनई जान रहे, तुम्हारा एकदम, तब हम कही, मैं पटरवा कहाँ चला जाता है? टाइम में ना पाए। नहीं, नहीं, ठीक है। तब हम कही, इतना ईमानदारी कैसे तू दिखावत है? तब हम चला जाई खाए, तब दोपहरवा खाए न जाए, दोपहरवा तोहार इहे काम रहा है, ये पटरा ढो ढो ले जा, ले जा, ले जा, अपन काम साधे यहाँ। तब हम कही, मैं पटरवा गायब गए, जब बाहर से ताला बंद है तो। अरे, हम सोच रहे हैं कि हाँ। यहाँ बा। एकर मुँह दाबा तो। एकर साइड में करा। लगाओ बा, साइड में। आराम से, आराम से, आराम से। ढील करा। और आगे। जल्दी से पहरा। जल्दी, जल्दी। अरे, तो ऐसे लगावे रहे, मारा भी हथौड़िया गाँव का। यही लगाओ हियाँ। लगावे कहाँ से? अब डाउन करा। यहीं लगाओ, कम फंसाओ। ऐसे काम करे पर कैसे पाँच सात साइड लीन गया है, ऐसे काम हो कैसे होए? ढील करा धीरे धीरे। और ढील करा। मार दे, टपक गए। जीना सिर्फ मेरे लिए। बस ये गाना बजाना चले। ये सब साइकिल लाइन जाता है। रुक जा। ये बाहर करा। ये तो एकदम अंदर हो गया है। हाँ, तो बाहर करबे। ऐसे। ये बगली लगाओ। ले। आवत ना है भाई, का ठेले करे भाई। शुरू। तब बहरे करा। मैं दुनिया भुला दूंगा, तेरी चाहत में। बाबा, बाबा। दुनिया भुला दूंगा, तेरी बाहर ना होत बा। कहो। मिस्त्री? का बा? खटिया तो हिला नहीं सकते तुम, और तुम दुनिया भुला देता है। अरे यार, कैसे बात करत हा? अरे गाना यार, गाना। भैया। अरे। दुनिया भर ना, ना। टिप्पणी करत है, हर एक बात में बातूनी करत रहत है, काम न करे के न धान करे के। अरे भैया, करत तो है यार। कैसे करत है, ऐसन होए, कैसे होए? बता, बता, हाँ। खड़ा ही। खड़े खड़े पैसा लेन जात है। करता हो वही हो। अच्छा। जब मौका मिलत है। अच्छा, ऐसे करा, पटरा लावा। कहो बे ही खड़ा है। अरे, जाते ही, जाते ही। जा, जल्दी लेके आवा यार। अरे, उतारा, चढ़ावा, उतारा, ई है साला काम हमका बहुत बेकार लागत है। एक तो यार, जल्दी लावा, अबे चले गए कहीं साइडिया पे। एका ठोक ठाक दे, चली कहीं पे। कहा यह चढ़ी आई, उतरी ना। नाही, नाही, जा, जल्दी जा। इतना ढिल्लू मनई यहाँ तू काम बताई। अरे साला, एक तो पटरा परेशानी सरे। कहाँ है? हाँ, लावा। ला। एक बार द्या। कवन दी? ले बाबू, लावा। निकवास पटरा ना आया है हो, ये बात। पटरा खतम, ये एक डिब्बा बस। अब पटरा अरे भैया, ना। इतना पटरा गिराए रहे, का होइ गया सब पटरवा? अब का जानी? अरे भैया, एक टाली पटरा आ रहन है, ऐसे करा, देखा है ना हियाँ? एको पटरा ना है ना। अरे भैया, इतना पटरा, पटरवा होय का, अब कितना लाभ है? अच्छा, ऐसे करा। ऊपर आवा, बताई। कहो, इतना पटरा लाए रहे, ऐसे ने होय तो कैसे पूरा शटरिंग, पूरा जितना रहा इंतजाम, पूरा पटरा वटरा सब चीज आए गए रहा, सामान पूरा रहन। अब जौन आटे कहो, पूरी शटरिंगे भरे के पटरवा वटरवा सब आए रहन है। हाँ यार, तो रहन है। पटरवा होय का जाता है? अब पता ना पटरवा होय का जाता है। ऐसे करा, तू जा मालिक के बुला के लावा। हाँ, जा के बुला के लावा। जा के बुला के लावा, कहो उनके घर ही में धरा है और पटरा के पता ही ना लागत है, ये कैसे नाटे है? अच्छा, हम बुला के लावत ही। हाँ, बुला के लावा। जानता है? हाँ? जाते ही उससे पानी पीबे, उससे मालिक को भेज दे। अबे तू यहीं खड़ा है यार। अरे हम जाते ही, जाते ही। बहुत बेकार मनई है यार ऐसे। जा, जा, तू भेजा। हाँ मिस्त्री, एक हम का दौड़ा है यहाँ? अरे दौड़ाए ना, हियाँ आवा पहले ऊपर चढ़ा बताई। अरे यार, जौन तो आज सीढ़ी है कि यहाँ पे गोड़ ओड़ छटक गया तो ट्रेन काट गए। भैया, ऐसे ज्यादा ऊपर ना चढ़ पाऊ, जानता है, हमारे गोड़ कांपता है। का नहीं बतावा। हाँ। तोरे सामने एक टाली पटरा गिरवाए रहे। हाँ, हाँ, ये तो बतिया सही है। और पटरवा हमार होय का जाता है? अरे राजू, तू सब ऊपरा चलावत है, नीचे हम ताला मार दी थे, जानता है? अरे नीचे थोड़ा बाटे। जब तलवा मार देते हैं, ठीक है, हाँ। तो बहरवासुद मनई यही है ना? नाही, तोहरे जौन लेबर मिस्त्री रहत हैं, तोहरे रहत हैं। अरे तो मनई जात हैं, साथो जब जात हैं, मनई बहरवा निकले ना, देखत होबे। नाही, एक लेबर तो है बहुत काम करत बहुत देर तक का। अरे वो बहुत ईमानदार लेबर है, बहुत मेहनती है। बाकी भैया, हम जब तू सब आ जात है, नीचे ताला मार दीत है, जहिया बहरे अंदर तो हो, बहरे तालो मारा रहत है, पटरवा अपने गायब हो जात है। भाई, कितना ला रहा, कितना ना ला रहा है, लाद रहबे क्या है, अब ओका बता ना सके, जानता है, हम घाम में ज्यादा देर रहब ना, हमका डॉक्टर रोके हैं। चलते हैं, बतावा ले, ये पानी पी लें, का होइ गए, बाहर ताला मार दें और अंदर से पटरा गायब होइ जाए, ये कौन मतलब आटे? ऐसे हम लावत रहे, सब गायब होइ जाए, ऐसे रहे तो भाई काम टेस्ट ठीक है ना। चली अब काम धाम बंद करी, चेलवा हमारे गया है पानी पिए, वैसे चला जाए खाए। हम चली आपन, हम चली, टाइम होइ गया खाए पिए वाली, चलते खाए पिए भैया। ऐसे नहीं से चार जगह शटरिंग लगाई, एक एक ट्राली पटरा गिराई दे, चार जने ऐसे गायब होइ जाए, हमारे तो होइ गए। ऐसन थोड़ा रेस ठीक है भाई। चली उतरी भैया, चली देखी। अब दूसरी जून ले आई, पटरा के इंतजाम करी तो शटरिंग हियाँ होए। अब चलत ही, लेकिन हमरे एक बात। ये सो। हाँ? कहाँ आवत है? चला, टाइम होइ गया खाए के। चला, खा लीन जाए तो। चला तू खा। हाँ। और कमल है, हाँ, हमके खींच दे, जौन दो पलाई है ठोके का। हाँ। ठोक दे, तू चल तबले खा। हाँ। ठहराइन जाए। हाँ, नहीं, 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 ठीक है, ठीक है, हम चलते फिर। तो कह के आया फिर उहे। चला, ठीक है। हाँ, बहुत बढ़िया मनई मिल गया है, एकदम जान लग ठेका हम ले, जिम्मेदारी वो बेचारा का निभावत है। बहुत बढ़िया मिल गया मनई। गए खाए, कम से कम 2 घंटा बाद खाए के अइहैं, तबले हमरे कई साइड पे चार ठे पटरा कम बा, सारे के ले चल के ठोक ले। ये चाहे हमके पूरा हो, चाहे जिन होए। चार पटरा, अब यही लेके जाब ना, यहीं बहा देता ही, यही कहीं ऐसे बहरवा निकाल ले। बस इतना हमारा कमाया है, चलते ही अब। चलता ही आज हम ही रहबे, आज पटरा रखाउब। देखी तू, ताला बंद रहत है जब बहरे से नी, तो पटरा जात कैसे? पटरा जाए के मतलब है या तो ऊपर से केहू बहावे, तब नीचे आके लइ जाए। ऐसे जुगाड़ है, आज बिना रखा, इहाँ रखाउब, देखी त के लइ जात पटरा हमार। चलते ही बैठी थे कम। ठेकेदार हमार चला गए, अब हम लइ जाए के आपे काम कर ली। बस इतने का काम है रहन, घंटा में लौटी हैं। के सो है? का ठेकेदार? ई पटरवा कहाँ लेके जाता भैया? अरे, फंस गए। अब पटरवा, पटरवा लेके जाते हैं एक जगह अलग से ले आई शटरिंग। हाँ। तो वहीं चार पटरा कम पड़ गए रहन। तो कहो, हमरे पटरवा लग जाए, तू अलग से ठेका लेके शटरिंग करता है, बताया कम हो। तो बताया ना है। तो हमका लागत बा ये चारे पूरा शटरिंग है पटरवा का दिन है। हमरे पटरवा से? हाँ। तो यार, हम तोहका इतना बढ़िया मनई जान रहे, तुम्हारा एकदम, तब हम कहीं, मैं पटरवा कहाँ चला जाता है? टाइम में ना पाए। नहीं, नहीं, ठीक है। तब हम कही, इतना ईमानदारी कैसे तू दिखावत है? तब हम चला जाई खाए, तब दोपहरवा खाए न जाए, दोपहरवा तुहाई ये काम रहा है, ये पटरा ढो ढो ले जा, ले जा, ले जा, अपन काम साधे यहाँ। तब हम कही, मैं पटरवा गायब गए, जब बाहर से ताला बंद है तो। अरे, हम सोच रहे कि का बताई? हाँ, जनिहे हबे ना। जब जान जाइए, दे दे 2-4 हजार। हाँ, ना जनिहे तो तोहरा जाट है। ले जा धरा, ले जा पटरा हुआँ धरा। ले। और सब जितना पटरा ले गया, ओका लायक धई जाए। जितना पटरा गायब भा, सब तोहरे जिम्मे जाए। सब पटरा लाय के देहा, जितनी दिहाड़ी काम के है, सब दिहाड़ियो एको न देब, सब दिहाड़ी काट ले। कावा ले। हम तो कही इतना सोझ मनई मिल गया, हाँ, हमार इतना भला सोचत है, ये तो बतावा, घुल्ली करत है, आय। बहुत नीक काम के है। हाँ, जा तू खाए आवा, उबो न के है अब। हमार पटरा सब पहुँचाए देहा। जा, तोहे एस मनई की जरूरत ना बा, बतावा ले। हमका तो ऐसे भुलावा दे रहेन कि जवन आटे तू जा, खाए आवा, हम कमवा करत ही। आवा ले। कहो, हम जानी ठेकेदरवा हमार चला गा होए। तब भाई, अब बतावा, हमार तो जीव साला धक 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 करे लाग। अब का खाए जाई? भूख पियास तो सब हेराई के। जाब ना, चलते ही चौराहा पे वहीं बैठे।